हमार करम, हमरे करम मइहाँ का लिखा है, यका हम नाई जान पाइत है कि एतना एतना तिउ त्योहार बीत जात है, लेकिन हमरे एक चीज, कौनो चीज हम्मे नाई कोई लइके दियत है कि हम कुछ पाई। हमरे करम मा का है? हमार करम बहुत नीक, हमार करम रहा। चलो, कौनो बात नाई है, जस दिन कटे तस काटे के चाहिए, का करी। कौनो बात नाई। हे, सुनत हियो? हे, का होइगा? काहे गुन्नान बैठी हो? काहे गुन्नाबे हम? अरे, कुछ चिंता किया बैठी हो। का सोचत हो? हम वहाँ लटका है, तुम देखी थे कि हाँ, सियान हो, को लागत है, सोचत विचारत हो। का सोचत का? नहीं, बताओ, का बात है? तू गुन्नाए हो तो हमें तकलीफ होत है। तो हम कुछ नहीं सोचित है ना, हम कौनो चीज नहीं सोचित। नहीं, जौन मनमा हो तो बताओ ना। का मनमा होइगा? हमरे का है? मनमा यह है। हाँ, का है? कि करवा आवा। हाँ। करवा चौथ में तोसे हम कहेन कि हे, हम्मे तनी एक ठो धोती ले दो बढ़िया। सबे लियत है। करवा चौथ में जाके देख लियो कि पूरा बाजार भरा रहत है। पूरा बाजार भरा रहत है। जतरा हमार नात बात है, सब हम्मे फोन कइ कइ के बताइन कि हम गेन रहा साड़ी खरीदे, हम गेन रहा ई खरीदे, हम गेन रहा ऊ खरीदे, मने सर सामान सब खूब खरीदत है सब करवा चौथ में। लेकिन हमरे कुछू नाई आवा, हम कुछू नाई पाएन, तूसे कहेन कि ले दियो, तब तू का कहो कि लेओ, हमरे पैसा नाई है, हम ना ले पाए। हम कहा, अच्छा चलो ठीक है, कौनो बात नाई है, अगर नाई है तो भैया जब नाई है तब नाई है। हम कहेन चलो कौनो बात नाई है। नाई रहा पैसा तब का करी? अब त्योहार का झगड़ो किया नाई फायदा है। भाई पैसा नाई रहा करवा में, यहाँ तो हम नाई ले पाए। चलो सभे नवा तो कहनी मेरी गरीबी सब में देखा जाता है। तब हम कुछ कहन तो का? तो हमको अच्छा, ये बताई दो, तू जब कहो कि हमरे, हम तुसे कहन कि हमें ले दो, तू कहो हमरे नाई है, तो तुसे हम एको दाना लड़न झगड़ा किहन? नाई। कतरा समझदार ही हम। अरे, मने समझदार कोई मिली ना हेरे। बस ऐसे फुसलाए तो हमारे कुल करम होइ जात। अरे मने अब तो, ओहो। हाँ। कहीं नहीं मर्दे के आधा शरीर होत ही मेहरारू। अरे तब यहू में शरीर ना होत ही कि तू कब्बो कोनो चीज त्योहार लेके दियो ना। अरे तो हमें रही तो देबे काहे ना? तब वही तो हमें सबर होइ जात है, जब तू से कहे ना, तू कहे हमरे नाई है, तो हम कहा चलो कोनो बात हाँ, हाँ, तो अब के बताओ का लेबो? अपने जियरा के हम समझाए ली हम कि चलो अब आगे लई देबे, पैसा रही तो लई देबे। जब तोहरे नाई है तब नाई है, अब तब का चलो मर्दे से झगड़ा करो। मनई का कहत है कि भूखिन रहे नाई मर्दे के उम्र बढ़त है, ओका सुख शांति प्रदान किहा से, ओका सुख दिहा से ओकर उम्र बढ़त है। तब यह कुल हम सोच गेन कि ना झगड़ा बवाल करी। ठीक है, और अच्छा चलो आगे आई कोनो तब लई देबे तुम्हें कुछ, जौन कहो तुम लई देबे। हैं? अच्छा तू अब बताओ का चाहत हो तुम? अब हम का चाहित है? अब हम यहाँ चाहित है कि चलो करवा चौथ तो नांग गवा। हाँ, वो तो बीत गा। आज भइगा कतना दिन। अब ओके कोनो बात ही नहीं है। अब बात आवा है धनतेरस का। अब धनतेरस आवे वाला है, कुछ दिन बचा है धनतेरस। हाँ। तो हमार मन कहत है ना, कह दे कि ना कही? नहीं, कहो काहे ना, कहो, जौन कहो तौन लई देबे। अब से लई दे? हाँ, पक्का लई देबे। हाँ, करवो ना ले दिहो। अरे, करवो ना, एक दिन आए रहा। तनी हरिया आओ। हाँ। सामने भी हरिया अंकुश लागत है घूमत। हाँ। तो वह हम सोचे थे कि मैं ले तू अब की जौन कहिहो, तौन लई देबे। ठीक है? हाँ, बिल्कुल। तू बताओ तो, मुँह खोलो, का चाही तुका? हम तो अतरन से फूले नाहीं समाई थे, जौन तू कहो कि हम ले देबे। अरे तो भाई, काहे न लेके देबे? अब करबो मारे के तो हम लेके देबे। हाँ। मारे खुशी हम कहीं नहीं पाए थे, जौन बतिया कहो तो लेके देबे हम। तू जौन बतिया कहे तब की जैसे करबो हम कहे लगे, नाही कह दिहो। का चाही, ये तो बताइहो। अरे माँ कहा था, "ले देब, ले देब," तो हमार मारे खुशी के रहे, हम भुलान जाई थे कि का ले तो ये बताओ, बोलो तो मुँह से कुछ कि का लेबे? हमें अब से धनतेरस नहीं है, तो हम कब्बो नहीं मांगेला। कुछ हमें सोने के सामान ले दे। ठीक है, ले देबे। तू का तो का ले देबे? भाई, गज हो जाए तो। कितना खुशी मिलता कि का कहा। तू तो का ले देबे? ले देबे। का ले देबे? सोने का दो तकिया ले देबे। और वही पे हाथ डाल लेव, कथी बिछौना, तो खूब सोयो आराम से। दो तकिया लेके दियो, दू जन सोयो खातिर। का होइगा? तुमको भाई, ये पकड़ लेने का तो 24 घंटा हमारे साथ है खिलवाड़, 24 घंटा हमारे साथ है खिलवाड़। सारा खुशी के मारे तो तू सोहे घेरा दे, सोए और का? ई सोवे के सामान कहने, ई सोवे के सामान कहने कि कहने हमें सोने के मने जैसे हार, मने जैसे नथुनी, ई सब कहने कि तनी सोवे खातिर हम तकिया मांगे जैसे। हम नहीं तकिया के, अरे बाप रे, बाप रे, नालायक के। अरे तकिया तो हम कथरी गुदरी भर के बनाए लेबै। हमरा घरे बहुत लड़कियन के कौनो के बुसट फाट गया, कौनो कुछो फाट गया, हम ओका बनाए के तकिया बनाए लेबै। तो हम जानी तकिया कहे सोवे वाला, तो तकिया लाई दुई ठो बढ़िया से। दहिजरी पुतौ हो, तो आज के बाद ना तुमसे खाए के मांगो, तुमसे पानी मांगो, और ना तुमसे हम कुछ मांगब। अब तोहार आज से हमार रिश्ता खत्म, जाने हो? ये 24 घंटा हमसे खिलवाड़, 24 घंटा हमसे खिलवाड़। अब तकिए तो कह रहा है, तू सोने के चाही। हम कहते यहाँ पर रह जाओ। काहे रह जाओ? भागियो के ना भागियो? ना, भाग, भाग। उठ के भागो, उठ के भागो, उठ के भागो। भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। भाग जाओ, भाग जाओ।